मुआ कहो हे। खाए। का हो? तोहे कुछ याद वाद बा? का? चैन छोड़ावे के महीना लास्ट बोले रहा, सुना? हाँ यार, तू बोले रहा। तब पैसा वैसा के व्यवस्था बा कि नाहीं? 1.5 तोला के चैन है। टेंशन जिन ले, भैया कहे हैं दई देइहैं, घबरा जिन, आधा वो देइहैं, आधा हम दई देब, होइ जाए, छुड़ा लिहे जाए, टेंशन तू जिन। हमरो बात सुन लो, हमें तोहरे भैया के ऊपर ना रत्ती भर भरोसा नाहीं ने। उनके कहे तो हमार चैन रख दिए और ना छूटा ना तब हम तोहे बताई, है ना? बाजी, तू हरदम उ कहीं शंका ना करा करा, निगेटिव ना सोचा करा। भाई हैं, खून के रिश्ता बाटे, ऐसे कैसे धोखा दे देइहैं यार? कुछ बातों बात होत है, उन्हीं तो रखवाए रहन कहीं के गहनवा। हाँ, तो रखवाए रहन न, जा देख ले, छोड़ाई देइहैं। जाते ही हम आवाज देब, तू टेंशन जिन ले, दे देइहैं। फिर पगार आए तो महीना लास्ट, टेंशन जिन ले, होइए काम। हे कौशिक पापा, हमार देखा गटई छूछ बा, जाने, और हमरे उहे एक्के रहा, उहो चला जाए, फिर हम जानत है बन ना पाए। और हमरे दुई जनी है ना, अब हम इनकर करब कि हम अपन उ करबे, और महंगाई देखत है ये हिसाब के बा, है ना? राजू, तू झूठा टेंशन लेत हऊ, कहत है ने भैया बाटेन, वो देखा भाई हन, केतना होई तो हमार मजबूरी वो ना समझी त के समझे, उनका कुल मालूम बहुत रखवाए हैं। तू बात ना समझत है, उनसे कइयो दाएं धोखा खा चुका है, लेकिन तबो तुम्हें इतना विश्वास बा, और अगर अबकी का कहिए थे न देहन तब? टेंशन जिन ला, हम जात ही अब्बे उनसे बतियाई लेत बस। हाँ, जा, ई लागे बतियाई ले। ठीक बा, हम जात ही बतियाई हाँ, ले। जा। चल, ठीक है, जात ही। भैया। का हो? अरे, हम कहे, गहनवा कुछ याद बा आपके? आज महीना के लास्ट है, जानता है ना, ई महीना लास्ट है, तो वही हमरे मलकिन के जनता ही है। अब ई महीना अगर ना ओका भरा के गहना के पैसा, तो गहना जान ले कि महीना चला जाए, ओकर ब्याज पहले से इतना बढ़ गई बात है कि महीना पगार आए तो ओका छुड़वाई ले भैया, जाना। अरे देव राजू, का उतलान है? तो हम मेहरारू कहे से विश्वास तो नहीं रखे है का हमरे ऊपर? अरे विश्वास बा भैया, लेकिन हम कहे मान ले कोनो भाई दुनिया काम है, घर परिवार है, कुछ यार वार काम आई है, आप भुलाई गए, कही गए, अरे जाते हम कहे आप याद दिलाई दे। ना, ना, जब पगारिया आए तो हम दे देबै, कहे है ना, टेंशन जिन ले, ठीक बा? ठीक भैया, दे दिया, हाँ? हाँ, हाँ। दे दिया, काहे से कि वो गटई कुछ बा ना, वही लास्ट की रह गई बा, अगर ना छूटे तो जान ले बड़ा वो हो जाए। अउर दे देब, का करे तू उतलान है, जब मेहरारू कहे से बार बार जौन बा, मत भाग के आवा करे, ठीक बा? अच्छा, चला, ठीक भैया, हाँ, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। जबै मन होई तबै मेहरारू ठेली दे, जा पैसा मांग लियावे, जा पैसा मांग लियावे। एको पैसा देवे के नाई बा, उन आपन कमइया तो छोड़ाई नाई। अगर देबा तो हम घरे में हिलाई ना देबे। तू पैसा दिहा उहे मत, लोन सब कर रहा कि उन्हीं भरे का। नाई अगर पैसा देबा तो घरे में हिलाई ना दे। चला ठीक बा, देखत हई जौन बा है, का करे के बा हमन। अरे राम। हे, तू आई गया ना? का हो? यही लागे जा, चला जा, आज पगार भा बा ना? हाँ, हाँ। जा, चला जा भैया से यही लागे पैसा मांग के, और कल छुट्टी बा, जाए हमार छुड़वाए दे भाई, जाना? जा, चला जा, यही लागे जा, देखिए। चलो ठीक, जाते हैं, बतलाई। हाँ, जा। भैया। का हो? पगरिया होई ना? हाँ राजू, पगरिया तो होई है, का बताई, बड़ी समस्या बा आदमी। अरे, पहले हमार पूरी बतिया सुना। आज लास्ट डेट आए गहना छोड़ावे के, उनका चैनी है। अब आज न छुट जाए, तू चला जाए। तू हम कहे आपके लगा चली, पगरिया भा बाटे, हर बार होई है, ओका चली, चला छोड़वा लिया जाए तुरंत। बैठ, बताई तो है। का छोड़ाई लेबे? हमरे भरोसे जौन बा, चैनिया छोड़ाई लेबे? हमार हाल ना जानता है, आधा पगार हमार लोन में कट गई, अब बची आधी पगार। आधी पगार ले आवा, दूधे के, सब्जी के, ओनाही जौन बा 1000-2000 मुँह काढ़े रहत हैं, तुम बा यस they दा, हमें खर्चा पानी जौन बा, हमरे लगे का बचा? कुछ नाहीं बचा, जान ले। कहाँ से दे देई तो? और राजू भैया, ई बतावा, अरे राजू, तो सरासर धोखा होइ गया। हम तोहरे भरोसे बैठा है, का जवाब देब हम अपने मेहरारू के? बतावा, वो तो चैन आज चली जाए हमार। हम अरे, जवन मन होई तवन तू जो जवाब दा, हम अपने के का जवाब देई, हमरे कहाँ बा दा? अरे भैया, लेकिन ई बतावा भाई, आप ही के लगे पहले आए रहे, आप ही हमसे कहा टेंशन जिन ला, हम दई देबै। आप हम भरोसे रहे ना, ना मना कर दियो तो हम कहते और व्यवस्था न करी। अरे भैया, ठीक बा, लेकिन हम सोचे रहे होइ जाए बजट, लेकिन इस समय बजट ना आई बा, तो का करी जौन बा? जाओ अपने मेहरारू के रकम फकम कैसे जैसे धरे है वैसे छोड़ावत जा, और ना छूटा था तो डूबा ही दे ना, का टेंशन बा, नहीं दे। बहुत बढ़िया भैया, वाह, बहुत बढ़िया। रखत कहीं ते आप कहा कि नाही रख दे, टेंशन जिन ले, सब जने मिल के छोड़ा ले भाई, लोन भरे के बहुत जरूरी बे। और आज जब दे के भा, तब जा अपन दे दे, डूबे दे, हम अपन मेहरारू देखत ही, तू अपन मेहरारू देखा। हाँ, जा, जा अपन मेहरारू देखा, हम अपन देखत ही, जौन मन होई तौन करे। अब नाही बे त का करी, कहाँ से दे दे, जा। तो बाबू ऐसे होत है? अरे ये तो बहुत गलत है। अब बतावा, आप बतावा कि फिर काम न लागे, फिर कबहूँ अगर करे मनई भरोसा कइ दे, अब बताओ करे उहे एक चैन रह गई रही, वो चली जाए, डूब जाए, कहाँ हम सब कौनो और के ना जाए, भैया बर्बाद हो जाए, मजाक तो नहीं करता भैया। अरे नहीं, नहीं, डूबा दे यार, डूबा तो दूसर बने ना, नहीं बने फिर 2.5-3 तोला के बने, जा। कहो ना, तोहार मती उती मारा बाटे, कितना सोना महंगा बाटे, एक काने में की छोट के नाय बनवावा होत बाटे, और चैन बनवा लेबे, कितनी कमाई बा, ये क्या जोड़ावे लागे पूरी परेशानी। देखा भैया, हमसे न होई पाए, तू आपन देख ले जा, और हमरे पास बा वो ना, जाने कि ना, देखत त हम कितना परेशानी में है जौन बा है। हाँ, आधा पगार लोन में कट जाता, आधा पगार आवता, खर्चा, खर्चा, नुनिया, लफड़ा, कुल चल जाता, खर्चा हो जाता। वाह भैया वाह, मतलब भाई हो तू ऐसन बोलता है, ठीक है, गैर अगर बोलत भैया ना तो हमें तकलीफ ना हो, लेकिन आज आप आपन होई के ऐसन धोखा दिया ना कि समझिए एकदम जान ले हमें भरोसा उठ गया। इतना आपसे उम्मीद ना रहे भैया। नहीं भैया, ना हो पाए, ना हो पाए, ना हो पाए। ठीक है, कौनो बात ना, जिन रो जा भैया, आप ही सुखी रह लिया, आप ही खुश रह जा, जा हम देखी थे, डूब जाए चाहे डूब जाए, जा। बड़ा समस्या अब हमरे लगे जाने, जा देख ले जा। अब का बताई, जब ना आइबे भाई हमरे लगे तब। मतलब, ऐसन धोखा देहन, तो कौनो और के ना रही ये। का भा हो? अरे यार, का बताई सत्या? ना देंगे ना पैसा? बस। ये तो गजब धोखा देहन। होई के खून के रिश्ता, होई के खून के रिश्ता, ई तोहार खून के रिश्ता है। हम पहिले कहत रहे कि सब पराए पे भरोसा कर लिए, लेकिन अपने भाई पे कबो भरोसा जिन किया। तो तू हमें बड़ा कहा, अरे दई दई है, अब न जरूरत लागे तो है सबके के तोके। होई गया? अरे हम सोचे भाई भाई हैं, खून के रिश्ता है, ऐसे न कहीं अब तो हम यार रहें, लेकिन का करें, कहत है हमार अपन मेहरारू देखी, तोहार मेहरारू देखी। हाँ तो कह दिया, अब अपने मेहरारू देखिए आजीवन, अब कौनो जरूरत पे ना मंगिए जिन, क्यों जने घरे में, और क्यों मांगेस ना तब हम बताई थे तोहे सबे कब, ना ना, बस होई गया, पड़ गया ना तसल्ली, चैन चला गया ना, मिल गया ना सुकून, मिल गया ना, पड़ गया ना करेजम तोरे सबके ठंडा, वह चैनवा ढेर करकत रहा, होई गए। अब मांगा तब बताई थे तोहे हम।